कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी, फुलौरी बिना चटनी कैसे बनी, फुलौरी बिना चटनी कैसे बनी। गाँव के नाव है लय परेन पुरवा। अरे ददई, ऊ कस नाव है लय परेन पुरवा? कहवा सब जात है तेकर लाइन परत है वही सब का? हाँ ललका, गाँव के नाव लय परेन पुरवा है और लड़कवा के नाव घसीटे है। और सुना है कि लड़कवा बड़ा होनहार है। अरे दीदिया, तो लड़कवा बड़ा होनहार है तो का अपन दुल्ली कोई से खासर है का? वह बियान पास है। चिंता ना करो दीदिया, रिश्ता तय होई जाई। अरे भैया रुका, रुका, रुका। अरे ई तो सिर्फ शुरू का ट्रेलर है, पूरा मजा तो वीडियो मा है। लेकिन पूरा वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर पहली बार हो तो ई राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लिया जाए और लाइक भी कर लिया जाए और कमेंट में यहाँ जरूर बतावा जाए कि यह वीडियो तुमका कसत लाग। अब लेव जाओ झोंको, वीडियो के फुल मजा लेव। अरे कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी, फुलौरी बिना चटनी कैसे बनी, फुलौरी बिना चटनी कैसे बनी। अरे दीदिया, आज मार तराना बहुत छेड़े हो, का बात है? और खनवो आज बहुत तरह तरह के बनावत हो। हमरे हिसाब से कहूँ लड़कवन के मूड़न छेदन तो नाई ठान दियो, जो हमसे नाई बतायो, चुप्पे चुप तो नाई निपटाई लेवैया हो। आई गई, आई गई भतरा काटो सूंघत सूंघत। हाँ? अरे दीदिया, वहर देख के का बुदबुदात हो? हम तुमसे पूछित है, तुम वहर काहे ध्यान लगायो है? हमसे बताओ का बात है? अरे ललका, तुम टोले में यहाँ हो, लेकिन तुम अतरो नाई जान पावत हो कि आज हमरे काहे कत्ती खाना पानी बनत है। अरे दीदिया, जब बतइहो तब तो जान पइबे, का कहूँ हमरे घरे खत गिरत है? अरे कुछ जब अपने मुँह से बताओ, तब हिन तो जान पाई दीदिया। अरे ललका, अब तुसे का छिपाई, आज हमरे दुल्ली का देखे वाले आवत हैं, लड़का वाले। का कहूँ, दुल्ली बहिनी का हमरे देखे आवत हैं? हे भगवान, हे भगवान, हम तो दोनों हाथे मनाई थे कि हमरे दुल्ली का लड़का वाले पसंद कइ लें, यही सीजन में बिहाव होई जाए। अरे दीदिया, तब तो इमा बड़े खुशी की बात है आज। हाँ, हाँ ललका, वही चिंता में बैठ हन। भगवान से अरदास करी थे कि लड़का वाले हमरे दुल्ली के यहाँ पसंद कइ लें, तो मजा आई जाए। अरे दीदिया, तुहू काहे चिंता किहे बैठो? अरे अपने दुल्ली बहिनी मेर के कोई भला है टोला में यहाँ होशियार? पूरे जिला जवार में कोई नाई है, पढ़े लिखे इतना होशियार है दुल्ली की का बताई दी। चिराग लइके ढूंढिहो तहूँ दुल्ली बहिनी मेर के कोई मिली ना, तुमसे बताए दीत है। हाँ ललका, ये बात तो है ही है, लेकिन अब यू सब बात हम तुम तो जानित है, आवे वाले का जाने। अरे कुछ नहीं दीदिया, तुम डराओ ना, चिंता ना करो, देख लियो एक नजर में हमरे दुल्ली बहिनी का ना पसंद कइ लिया है तो बतायो। लेकिन दीदिया, यूं नाई बतायो कि कहाँ के मेहमान देखवैया आवत हैं आज। अरे ललका, गाँव के नाव तो बड़ा अजीब है, सुनिहो तो हंसिहो। काहे जिज्जी, अस कौन नाव है गाँव के जो सुनब तो हंसै लागब? अरे ललका, गाँव के नाव है लय परेन पुरवा। अरे ददई, ऊ कस नाव है लय परेन पुरवा? कहवा सब जात है तेकर लाइन परत है वही सब का? हाँ ललका, गाँव के नाव लय परेन पुरवा है और लड़कवा के नाव घसीटे है। और सुना है कि लड़कवा बड़ा होनहार है। अरे दीदिया, तो लड़कवा बड़ा होनहार है तो का अपन दुल्ली कोई से खासर है का? वह बियान पास है। चिंता ना करो दीदिया, रिश्ता तय होई जाई। लेकिन दीदिया अभी आए नाई है, का संझा से अवई है का? नाही ललका, संझक नाई अवई है, बिल्कुल बस अवते हुइहैं। अब्बे फोन आवा रहा, कहते हैं गौवा के गोंडवा जोन चौराहा है वही ती हैं, बिल्कुल पहुँचहिन वाले हुइहैं वही सब है। अरे है कोई घरे? अरे जिज्जी, ये दे देखैया तो आइ गे, तू साची कहत रह्यू। हाँ ललका, समधिन तो दे हमरे आइ गी। नमस्ते समधिन। नमस्ते, नमस्ते। और सुनाओ समधिन, घर के हाल चाल सब ठीक ठाक है? हाँ समधिन, हमारो हमरे घर के हाल तो बिल्कुल चकाचक है। अपन सुनाओ। अरे समधिन, बस आप लोगन के दया है, हमहू सबे ठीक ठाक हन। बस समधिन, ठीक ठाक होइन का चाही और का चाही। लेकिन समधिन, तुम ठाड़ काहे हो? ओदे खटिया परी है, बैठो तनी आराम से, थक गई होई हो। अरे समधिन, बैठे तो हइये है, बुढ़ौती में और कौन काम सधी हमसे सबसे, लेकिन हमार हुए वाली बहू नाई देखात है, तनी वहू का बलाओ, भला देखी तो अपने आँखी से कि कस है। अरे समधिन, तुम चिंता ना करो, पहले पानी पत्र करो, तले हम बिटिवा के बलाए लीत है। ए ललका, जाओ तनी बलाए लाओ। अच्छा जिज्जी, हम जाइत है अभी दुल्ली बहिनी का यही सहित लिहे आइत है। अरे वाह, भगवान के शुक्र है, कोई के नजर न लागे हमरे पतोहिया के। बड़ी कटीली है, जैसा हम सोचा रहे वैसे खूब खूबसूरत है हमार पतोहिया, टोला मा नंबर 1 पर रही। ए अम्मा, ए, ई बूढ़ा हमार बड़ाई करत हैं कि हमार धोती खोले के कोशिश करत हैं, हमारी इज्जत लियत हैं? भला यहू मेर कोई अपने पतोहिया के बड़ाई करत है कि हमार पतोहिया बड़ी कटीली है, टोला में नंबर 1 पर रही? ए दुल्ली, ए, ए बहिनी, चुप रहो। अरे बूढ़ पुरनिया जौन कहत है तौन बिल्कुल आशीर्वाद मेर लागत है। ई जान लो दाई लागी तुमरे। तो समधिन देखियो हमरे बिटिया कइहाँ, अब तनी कुछ अपने लड़कवो के बारे में बताओ। की कहे? हमार लड़िका? अरे हमरे लड़िका के बारे में पूछत हो? हमरे लड़िका मेर के कोई के लड़िका नाई है टोला मइहाँ। लंबा चौड़ा है, देखे मा खूबसूरत है, और तो और बैंक मा बहुत बड़े पद पर अधिकारी है हमार लड़िका। हमार लड़िका कोई से खासर नाई है। का कहो? दामाद हमार बैंक मा बहुत बड़ा अधिकारी है? और नहीं तो का? अरे वाह जिज्जी, तुहार होए वाला दामाद तो बैंक मा बहुत बड़ा अधिकारी है। हमरे दुल्ली बहिनी के भाग्य खुलि गए। लेकिन सासू माँ, दामाद भैया बैंकिया मा कमवा कौन करत हैं? काम? काम पूछत हो हमरे घसीटवा के? अरे यू जान ल्यो कि हमरे घसीटवा हमरे भैया के आज्ञा के बिगिर न कोई बैंक के अंदर आए सकत है और न कोई जाए सकत है। वही से परमिशन लेत है कि हमार घसीटे भैया आज्ञा देत है तब्बे कोई अंदर बाहर होई पावत है, नहीं तो बहिरे ठाड़ रहत है। हाँ, अतरा बड़ा अधिकारी हमार लड़िका है। आज्ञा लेत है तब बाहर अंदर आवे जाए देत है, एकर मतलब तो हमका शंका होत है। हे जिज्जी हे, अब हाँ कहि दियो हाली देसी, नहीं तो इन मेर के रिश्ता चिरागव लिहे ढूढ़िहो तो पइहो ना हाली। अरे दुल्ली बहिनी, तुहू हाँ कहि दियो। का कहो? ई के लड़िका से हम बिहाव कइली? तोहार सबके मति मारी गए है का? काहे दुल्ली बहिनी, मति काहे हमार सबके मारी गए है? बताओ, अत्ता बढ़िया रिश्ता कहूँ पइहो? तुहार होए वाला जौन पति है, वो बढ़िया बैंक मा बहुत बड़ा अधिकारी है। का कहो, अधिकारी है? को कहत है अधिकारी है? अरे, ई बूढ़ा जौन तुमका सबका चूतिया बनावत है। पूछो बूढ़ा से कि इनका लड़िका का है। अब का पूछी बेरे बेर, बताइन तो है समधिन कि लड़िका बहुत बड़ा अधिकारी है बैंक मइहाँ। अधिकारी नहीं, अब्बे तुहार लोगन के कपार है। इनके लड़िका जान तो का है? इनके लड़िका बैंक मा गेटमैन है, रक्षक है। गेट पे जौन ठाड़ रहत है, का है, होम गार्ड, वही है इनके लड़िका। बूढ़े बतावत है अपने मुँह से कि हमरे लड़िका के आज्ञा के बगैर ना तो कोई अंदर जा सकत है और ना कोई बाहर आ सकत है। हमका इनमें बिहाव नहीं करे है। का कहो दुल्ली बहिनी, होम गार्ड है? अरे बपई तब लेब दीदिया, ई मेर के बिहाव ना करो अपने दुल्ली के, नहीं पूरी जिंदगी खराब होई हमरे दुल्ली बहिनी के। ए बूढ़ा ए, हमरे बिटिया का ऐरी गैरी नत्थू खैरी समझे हो का? जौने पायन आई हो वही पायन लौट जाओ, नहीं तो तुहार करनी माटी कइ देब बूढ़ा, बताए दीत है। हाँ? हमार पढ़ी लिखी होशियार बिटिया, इनके होमगार्ड लड़िका से अपने बिटिया के बिहाव कइ देब। भाग जानो, लेथार लेथार मारब ही थी हम। अब काहे, जे होमगार्ड होत है, तेकर जिंदगी ना होए का कि वो आदमी ना होए? करे खोए करो, ना करे खोए तो ना करो। देखो ललका, कौन मेर के आई रहे बूढ़ा ई। अच्छा होई जिज्जी, कोई बात नहीं है। भला हमार दुल्ली बहिनी अतरा होशियार रहे तो भला पहले जान तो गए, और ना जान पावत, हमार दुल्ली ना होशियार होत तब तो फंस जाए परत अब।